नमस्कार भैया हरे हो। भैया हो, ई हमार नवा चैनल आए। सबसे पहिले जे जे सब्सक्राइब ना किए हुए चैनलवा, उ ई वाली ललकी बटन दबाए के चैनल का भाई सब्सक्राइब कर लिया जा पहिले। ओकरे बाद बेल आइकन दबाए दिहा, ताकि जौन वीडियो हम डाली, तोरे सबका सबसे पहिले देखे के मिले। और वीडियो का भाई सब जने लाइक कर दिया जा और एका शेयर कर दिया जा व्हाट्सएप में। आज के वीडियो में भाई बहुत मजा आवे वाला। काका, तोहरे में तो बहुत महुआ चुआ बा हो, एकदम महन्ना महुआ महुआ देखात बा हो। जैसे रतियन तरइये चमकत ही, वैसे तोहरे महुआ चमकत बा हो अंधेरवा में। तुहूँ राजू बनवारी, अब हमरे महुओ में टोना वोना न लगावा। अरे, तो जब नान्हे के रहेन हम, तब ई दुई ठी महुआ के पेड़ और आमे के पेड़ बैठाए देहे रहेन। अब कुल बड़वार होइ गा है हमार पेड़, अब जाए के फल दियत है। तू बनवारी, आज किस बिनौका बहिरियाए परया हो? राजू, महुआ के सीजन जरान बा, लेकिन कहियो तू महुआ उहुआ बीने नहीं दिखाए परया। अरे का बताई हो छेदी काका, कलिहाँ आए रहन हो बीने, जैसन पेड़ एक तरह पहुँचन, देखत है सार एक्को महुआ ही नहीं दिखाता है। पता ना सार कौन कुली महुआ राजू बीन लेगा हो हमार। अरे यार, तो राजू, जब तू दुपहरिया में घरे से निखरब्या महुआ बीने, तब का घंटा तुहे महुआ मिले? अरे, ऐसा ही सारे इतना चुअर उधिरियान है कि सारे रतिया में कुल महुआ बीन ले जात है। जेकरे पेड़ के नीचे देखिए, केहू दिखाए ना, तो सारे कुल एकदम एक बरिये सारे साफ कर दिया थे। या भगवान, क्या कलजुग आइगा बा। अब तक तो हम साइकिल चोर सुने रहन, गाड़ी चोर सुने रहन, भैंस चोर सुने रहन और चुरकी चोर सुने रहन, लेकिन ई कब्बो नहीं सोचे रहन कि सारे महुओ चोर पैदा हो जइहैं। अरे, कइयो दाएं तो हम देखेन हो तोहरे पेड़वा कोरिया कौनो लप्पर लप्पर सार टार्च बारत है। हम तो कही तुहिन होबा राजू। अब बुढ़ौती में कहाँ हम राजू चोरन के सारिन के लपटाऊ? हाँ, अपने पेड़ हम रखाई हो पहिले, सारे इतना चोर बहिरिया आता है। एकदम अंधेर रतिया में राजू आ जाते, सारे कुल बीन ले जाते हो महुआ। हाँ तो छेदी काका, आज यही के मारा 2 बजे रात में निकरा है। चलत हई वही पेड़े पे चढ़ के लुकान रहब, देखे सार कवन चोर आवत है। हाँ तो जो पकड़ मिल गया तो जान लिया, अपने गाँव खुए चाहे अंतई कहूँ खुए, वहीं लाठी सरो को मार के गांजी डारब। सरो को मारी मार वहीं हाथ गोड़ कुल तोड़ डारब। तो कहियो सरऊ महुआ सहुआ बीने लायक ना रही हैं। हाँ, हाँ, जा हो बनवारी बेटवा, ना पता लागे तू हियाँ बतलाए भिरा ना हा, हुआँ चोरवा सार तोहार कुल महुआ बीन ले जा हो। जा, जा, जल्दी जा हो। चलत हई भाई, अब अपने पेड़े के वारी हो। तोहरे सब भाई तब तक वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा हो भैया। और तनी कमेंटो में बतावत जा हो भैया कि तोहरे सबके ओरिया तो महुआ चोरवे सारे ना उधिरियान है। अरे ये देखा भैया हो, हमरे पेड़वा में हो ढेर कनी महुआ चुआ बाटे। कलिहाँ तो एक्को नाय देखात रहा। यक्का मतलब भैया, जरूर सार कौनो चोर परका बाय, जवन रोजे हमार महुआ चोराए कुल बीन ले जात है। हाँ तो भाई, जब सरऊ मिल जइहें हमें आज, तो सरऊ का आज कचूमर निकाल लियब। बतावा भैया, पेड़ पाला हम लगायन, सेवा पाती हम किहन, अब फल सार दूसर केहू ले जाए। यह जान लिया भाई, 6-7 दिन होइगा हमें जान। झौली लेके आई थी, सार एक्को महुआ मिलत नाय, और खाली हाथ वैसे भाई छूछे चला जाई थी। सारे गांव के दारा अलग से सारे चिढ़ावत है कि खाली हाथ जाता है बनवारी, वह देखा छूछे झौली लेके, एक्के महुआ नाय पाए। तनी तेज रिस लागत भाई कि मन कहा सारा वही झौली से मारी दौड़ाई। और जब घरे जाए भैया, तो मेहरारू अलग से चारी बात सुनावत है। ओकरे पकड़ पकड़ से और सार दिमाग खराब हो जात है। हाँ, तो आज सरऊ छोड़ब ना, जब मिली जइहें आज हमें। चलत हई भाई, यही पेड़े चढ़ के लुकान रहब, देखी सार कौन चोर आवत है। कलुआ रे, आ थोरिक जल्दी जल्दी ते बीनिस। तोहरे जाती सारे देर होत है। ते मरे मरे कानी कैसे सारे बीनत हिस। सारे तोरिन जाती देर होत है, जल्दी जल्दी बीन लिया सारे, निकल जा, नहीं सारे जो पकड़ा जाबा तो सारे बहुत मारे बनवरिया। देखत हो भैया, हम तो सोचे रहन कौनो एक्कै चोर होए, यहाँ तो पूरी गैंगिये बनाए के आवा बाटे सारे हमार महुआ चुरावे। सारे कइयो ठौरे हैं हो, अंधेरा में सही से देखात नाय बा, लेकिन हमें जनाए पड़त बा कि एक ठी सार पुतैया है और हमरी जान पुतैया के बेटवो बा सार सथौ। ई बगलिया वाला सार नाय पहचान मिलत बा। एकरे तो सारे दहिये में खाली इहे उज्जर उज्जर बा के दतवे सारे देखात बा उज्जर उज्जर हो। और तो सार कुछ पता नहीं चलत बा कि कवन है। कहूँ सारी कलुआ तो नया हो। पुतैया रे, ये पुतैया सारे, ते पहिले अपने बेटवा के समझाई दे, सारे ज्यादा चिल्ल पोय ना करे, सानित मार के जल्दी बीने और चले फट से बीन के निकरे हियाँ से। हियाँ से बीन के जरा जितना महुआ हुए बाँट लिया जाए और चल के घरे सारे रखिया आवा जाए और रखे के तोने लुटावन के पेड़ में भी चले बा बीने। हाँ, हाँ, हिस्सा तो बटबे करे गुट्टी बुझाए के, लेकिन आज रिसियाए तैं जाबी, कलुआ जानिस, काहे से काली हम रिसियाए गा रहन। अरे ठीक है सारे पुतैया, धीरे धीरे बोल, नाहीं कौनो जो सुनि ले तो सारे रपटौबे करे। देखत हो भैया, इन्हने तो सारे बोरम भरे भरे हमार महुआ लइ जात थे और सारे हिस्सेदारी बाँटत थे, रिसियाब और गुट्टी बुझौनी करत थे। रुक जा सारे, अब तोहरे सब बनवारी के हाथे से बचबे ना। आज यहीं पेड़े के तरे तोहरे सबका सारे लोटार लोटार मारब। लेकिन कब्बो सारे तू केहू को महुआ चोरावे लायक रहबे ना। रुक जा सारे। अरे, अरे, बनवारी भैया, जय राम। जय राम ना प्रणाम सारे, आज तन्हन के काम करब हम तमाम। सारे तन्हने हमार कुल महुआ बीन ले गया। सारे, आज के बाद सारे महुआ बीने तो छोड़ा, कौनो काम करे लायक ना रहबा। रुकी जा सारे।